ओ दादा, जानत हो, एक पाटा बचा बा खाली बस, और सब लाग गा। हाँ, एक ठे कमला मंगाइ दियो। तो हरे कमला नहीं, आज बीड़ी माचिस से पतरका के नहीं मंगाई है तोरे भाई। साले, तू ठेकेदार हो जा तू यहीं पे आज। हट। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा, भौजी के पीछे लगा बजा ताशा। खेत में झुकले भौजी कमर मटकाए, दादा बोले हाय राम जनरेटर चमकाए। भौजी बोले हट दादा बोराए, दादा बोले दिलवा में आग लगाए। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा, भौजी के पिछवाड़ा देख के मुस्काए। हे, हाँ सारे। हट। आषाढ़ सावन जब लागे, सब सखी झूलै झूलन। बीते आषाढ़ सावन जब लागे, सब सखी झूलै झूलन। बीते आषाढ़ सावन जब लागे, सब सखी झूलै झूलन। ए चच्चा, यहाँ आओ। हाँ, का? ई सब काव गौनई होत बा, मन लगा के धान लगाओ। और एक्को धान तैरा ना, तो तोहे तैराइ देबे सरजू जी मा हम। अरे भैया, ई बताओ, कह रहन बीड़ी माचिस लियत आओ। हाँ। और बीड़ी माचिस नहीं लाओ। हाँ। और अम्मा कहिन बीड़ी पियाओ। हाँ। तो भैया मिलियान रही, तो हम कहन कि एक ठे गौने गाओ, जब तक खतम होए तब तक भैया आवत बाटे, और आए गयो। अच्छा, बताओ, कौन बेजा किहन हम? सुनो, जौन काम मन लगा के नाहीं करत हो, ओकर बदले में तो सब सात जने हो ना, तो 70 रुपया कटा। अरे भैया, हुआ लागत तो बाय पूरा, देखो हियाँ सुआ ले लाग गा, दुई पहाटा रहि गा बा कुल बस। कुल में जौन कहि देन, तौन कहि देन, ई जान लियो ब्रह्मा के जुबान आए। आगे फिर नहीं लगवाओ बाय। हाँ, तो चलो फिर काल से ना आओ इधर, ठीक है, जाओ निकलो इधर से। अरे भैया, काहे गुस्सात बाटे हो? अरे हम मजाक करत रहन है। नहीं, इधर मजाक वजाक नहीं चलता। लगाई दे, मजाक करत रहन भैया। हाँ। हाँ, मजाक करत रहन। ठेका पे काम करे आवा हो। अरे गड़बड़ भैया, हियाँ हो। कहाँ कहाँ नहीं हेरन। का हो? दरअसल 6 तारीखिया का अपनो लगावे रहा धनवा, तो हम कहन मनई गिने से अच्छा है आपका ठेका दे दी। हाँ, नहीं, ठेका में देखो, तुम्हें कौनो रिस्क ना रहे, जो रिस्क रहे सब हमार रहे। हाँ, तो कै रुपया चलता है इस समय? ऐसे पे चलत तो बा 1500, लेकिन तू आपस के मनई हो तो 1270 रुपया दे दो बीघा। 1270? अरे कुछ कम लगाओ, व्यवहार हमार तोहार इतना पुरान है। देखो, ऑलरेडी 300 रुपया कम किया नहीं ना है, 1570 चलत बा। 300 रुपया कम कइ देन, तुम्हें देखता है कि तू आपस के मनई हो, कामे हो वो। अच्छा, ठीक, हम जाए थे, बयाना लेके आए थे, फिर आए। ठीक। 6 तारीख लिख लियो डायरी वायरी मा। नहीं, याद है, जान लो, इधर नोट रहत है। हाँ, ठीक है। 6 तारीख, 1200। लगाओ भाई, जल्दी जल्दी लगाओ भाई, ठेकेदार खड़ा है। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा। गड़बड़ भैया। हाँ। हे भैया, मनवे प्यासा होइगा है, चार पाँच पैकेट बिस्कुट मंगा देबू। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा। ये बताओ, ठेकेदार हम होई कि तू हो? यूनियन बनाए साले तो सब ही। नहीं, ठेकेदार आपे हो, जैसे हमें का मतलब, मनवे प्यासा, कतरी जोर घाम बाटे। और एक चीज और है। हाँ। वो उनके जौन है छोटका चाची हैं, हाँ, हाँ। उनके जौन है कल नैहरी जाए के बाटे, तो संझल उनका हिसाब कराए दो, बाकी तू काल दियो, कौनो दिक्कत नहीं है। चलो ठीक है, तार पूरा हिसाब होत बाटे। हाँ। 4200 कुछ रुपया होत बाटे, वही में से बिस्कुट मंगा दीत बाटे और उनका पैसा दे दीत बाटे। ठीक है, टेंशन ना लियो। ठीक बा। अरे, हमरे मा से? और का? अरे भैया, हम गरीब मनई हन, हमरे मा से कटबो तो कहाँ हमार चले? तू ठेकेदार मनई, इतना समझा करो, हमरे कैसे ना काटे। और एक चीज और है, ये भैया, यही घमम दौड़त दौड़त हमरे काछ लाग गए बाटे। अगर घरा रिंग गार्ड रखा हो तो ले आओ, खींचा लगा लेबे, हमने ठंडा पाउडर हो, वो से काम चल जाए। चलो ठीक, ले होबे तो वो मिले लगभग 350 के मिले, तो तारो 3900 कुछ रुपया बना है। ठीक है, अब जाओ काम बूत करो, चलो भागो, बड़के यूनियन लीडर ना बना साले। अब पीछे वाला बेरन सब हटाओ, मनइन का दिक्कत होत बा लगावे में। और गड़बड़ भैया, राम राम। राम राम भैया, और का हाल चाल है? बढ़िया है भैया। और कैसे आउब हुआ? बस यही तहन, कै रुपया बीघा लिया था ठेकवा? अब वो तो 1570 रुपया लागत है, आपन कितना लागत है? हमार तो नहीं लागे, भैया का लागे बाटे। अच्छा, अच्छा। हाँ। हाँ, तो भैया से बात होई के भैया का तो कम मा बताए हन हो। कितना बताए हो? अब 1070 बताए हन। अरे तो कुछ और कम कर यार भैया, इनका 1070 कहा था, वो थोड़ा कम हो जाए तो ठीक रहता है। अब देखो, ऐसे ज्यादा तो यार कुछ कम ना हो पाए भाई, और जौन बयाना देखो दे दियो। ठीक बा, ठीक बा, इतना कम कीन बहुत कीन। जाइत हन, मेहरारू के पैसा देहन, तुरंत लेके आए के आपका बयाना दीत हन। चलो भैया, धन्यवाद। ठीक, ठीक बा, ठीक बा। जय राम। जय राम भैया, जय राम। गड़बड़ भैया। अब कौन दिक्कत है तुम्हें हो? 5 रुपया के बाबा मंगा दे, छोटका के लगे है नहीं, खत्म होइ गा भाई। मंगा दे, थोड़ा जल्दी जल्दी लगा दे, हम एक एक ठो सब एक खाए ले हैं, मंझिला है, छोटका है, सब ही। एक काम करो, हम ठेकेदारी छोड़ दीत बा, तुहिन काल से ठेकेदारी करो साले। तुमसे ज्यादा हमें चिंता है, तोहे सबका हम आपन बेटवा समान मानित है। चाहे चार पैसा कमाओ, लेकिन जब नीक काम करबो तब कमाए पउबो। जाओ काम करो, अब बस सारी व्यवस्था करी। हे भैया, हे, संझा के चलो, तुमको ले चलो, आधी हमको दे दियो। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा, गड़बड़ दादा। तू चलो यही लागे साले, तू हमारे साथे धान बाद में लागे, हम पहले तुम्हें पियाए दी, नहीं तो चले रहो। अब काहे भागत हो? आओ ना, हुआँ मेहरारून के बिचवा में ना लगाओ, तू इधर किनारे आके लगाओ। हम तोहार सब आदत जाए साले, एको पैसा तोहार मन लागत नहीं काम करे में। पाले दा। खुश रहो भैया। अब भाई काल ही यार साइकिल के डंडा गिर गया है, चोटाई गया है यार, छुई ले हो। अच्छा छोड़ो, कैसे लिया था वैसे? जैसे हमेशा लीत है हो, रक्षक लगाए के। रक्षक मतलब? अरे मतलब सब सारी बानर सेना हमारी लगी हुई है इधर और हम आराम से बैठे हुए हैं, मजे ले रहे हैं। अच्छा अच्छा, वही कहा। हाँ। अबे समझ लियो कि ये हमार बहुत खास आदमी है। हाँ, हाँ। हाँ, अगर कह दी तो एक बोतल खून दे दिए। हाँ। और हमार तोहार रिश्ता जनते हो जैसे पैजामा और नाड़ा। हाँ, हाँ, वो तो कहबे भन कि तहार लगा देबे, कम में लगा देबे हो। कई रुपया कम करबो हमरे आए के वजह से? भाई बंदे कुछ फायदा होए के चाहिए। गड़बड़ दादा, गड़बड़ दादा, गड़बड़ दादा। अरे, कम करो, ऐसा अरे ना कम, ना कम करो यार। ओ दादा, जानत हो, एक पहटा बचा बा खाली बस, और सब लाग गा। हाँ। एक ठे कमला मंगाए दियो। तो अरे तो कमला नहीं, आज बीड़ी, माचिस सब पतरका के नहीं मंगाई है, अरे भाई, आज साले नहीं के, तू ठेकेदार है जा, तू यहीं पे आज। भाग सारे। पिछवाड़ा, गड़बड़ दादा, गड़बड़ दादा, खेत में मचाए मचारा। तो सारे नहीं के तोहार धान जोर बाटे ना। दादा, 70 रुपया बाय, बयाना है, बाकी 1570 मा हमार लगवा दो धान, 6 तारीख का। और सुनो, तहार 2070 से नीचे ना लागे, ई तहार बयाना है खाली, ससुर नहीं के। और दूसरे से केहू लगवाहू ना देबा तुहू का हम। बड़ा दबदबा है अपन ठेकेदारी मा, केहू तहार धान न लगाए सारे, सूखे परे तोहरे खिया। अहे चच्चा, थोड़ा जल्दी जल्दी काम निपटा लियो, सबही अपने घरे चला गओ, तू अबही दुई पहाटा नहीं निपटा पायो। हे भैया, अब हमरे बस के नहीं बा निहुरब, अब लागे चाहे ना लागे, अब आपन बेरन तू लगवाओ, हम जाइत बा अपने घरे। हमरो गेद गदहरा बाटे, बताओ, मारत मारत भुरकुस कइ दियो हमें, पूरी दिया टूट डाल दादा। बताओ, इतना बड़ा अत्याचार, आज के बाद हम कबो बेरन लगावे ना उबे, ना केहू के हम जाबे।